एका पीछे रखा, हटावा तुरंत। हटाइ देते, लेकिन अब ज्यादा ना बोल्या। बोला तो का करबू तू? कुछ कइ लेबू? अच्छा? उखाड़ न पउबू। चला। ए! रुका, काहे भागत हा? खनवा थुरइउबे तब तो खूनी थी। का बा, का करे पहुड़ी है? काम वाम ना आया है का कोनो? माँ, बहुत तेज पेट पिरात है। कब से? कब्बे से। चला ठीक है, आराम करा, कुछ देर में कहियन सही होइ जाए, सही होइ जाए तो सब काम कइ लिहू। ठीक है। का भा बे, आराम ना भा का? नहीं। कतहूँ गलत ना करे काम के डर के मारा तू? अच्छा, हमका जौन कुछ होता तो गलत लागत हमेशा। अरे हम ऐसा ना कहत ही, बाहर की चीज तो ना खाए रहो कुछ? तू लाई लाई देत है ना, जौन बाहर की चीज खाब हम। अच्छा, कसरत होत तो ना करे रहो कौनो? इतना पातर के कसरत का करे करबे? और हड्डी होई खातिर? नहीं, मतलब हमके स्वस्थ होए बिना करे होगा, तो वही कैसे पिरात है फिर? पता नहीं काहे पिरात है। इस तो हमरो कुछ दिमाग खराब है और ऊपर से पड़ोसन भाग गए हैं, ओकर से और दिमाग खराब है, का करी हम? हाँ, हमारा वही दिमाग खराब है। और तू रोके रहा कि केहू से जिन बताओ, वही से और दिमाग खराब है। अच्छा, एक काम करा। हाँ ना, ले अपने माई से बताइ दे, तो हमार पड़ोसन भाग गई। हेलो। हाँ बिटिया, बोला। अम्मी नमस्ते। नमस्ते, और ठीक हो? हाँ ठीक है, तू भले हा? हाँ, हम ठीक है। का करत हो? कटहर छीलत है। का? अरे कटहर छीलत ही, चलते बनाउब सब्जी। अच्छा, और बतावा गेहूँ का हाल है? गेहूँ पानी उनी बरसा कुल गिर गया है। अच्छा। और दामाद जी कैसे हैं? उन्हों ठीक बाटेन। चला ठीक ही चाही। अच्छा, कहत ही? हाँ, कहा। कल हमरे हियाँ की पड़ोसन भाग गई। सही में? हाँ। तो आज काहे बता तू, कल बताए होतू जब भागिन तबे। अरे हमका रोके रहेन ही ना, तबे हम ना बताइ पाए। चला, भाग गई, बतउबो ना करी, आज हमका बता तू भाग गई ही। उहइ तउ। चला, हमका रोके रहे ना, तो हम पक्का बताइ देती। अब आज मौका मिला है, या नाते बतावत ही। चला, ठीक है। ठीक है, रखी? रखा, और का करबू? नमस्ते। नमस्ते। अब पेट कैसे है? अरे यार, पेटवा आराम होइए। हमका पता रहन है, मेहरारू पेट में ना कौनो बात पचत ना है। ये भी, ये रोके रहे तब पिरात रहन है, अब बताए दो, अब आराम होइए। ज्यादा दिमाग जिन खराब करे, बताइ देता ही। कौन बात ना पचतइ? आई है, वो पचाए ना पाए, वो पिरात लाग है। उमर वैसन पिरात रहा, समझा? अच्छा, वो तो हम जानते ही। चल के काम कर अब जा सीधे, समझो कि नहीं? हाँ, तो तू जा, हम आवत ही। तो का हम आऊ कराउब का काम? जा करा। काहे करा ना सकता का? ये था बिना तू है। तो हम ही पूरा काम करबे? तू तो करा सकत है। नहीं, गौना वाले के बोलाए लावा, अकेले परत हुआ तो। ज्यादा जिन बोला जा, हम अब्बे आवत ही। को सुने ता मेहरारू भाग गए यार। हाँ भाई, एकदम सही सुने। ए, कैसे हम? अच्छा, हाँ भाई, एकदम सही सुने थे। कैसे बा भैया? रतिया में यार उठी ही। कहीं भैंस तुराना है। उहे जाते बान्हे, उहे बान्हे गए भैया। फुर्र होइ गई। कहो? हाँ, भाग गए, ओकर ना दुख हमका। तो? जौन गहना रहा, उहो लइके चली गई। भैया, सिलेंडर भराए रहे 1000 रुपया लाग रहा, उहो लइके चली गई। का यार? हाँ। कहो, गहना लइ गई, सिलेंडरो लेके चली गई। हाँ। यार, इस तरह के करत, पता, अच्छा, केकरे साथे भागे, कुछ पता ना आया है? अबे, कुछ ना पता भैया। अच्छा, कंप्लेन करे के ना है पुलिस थाना में? कतो ना गई, कुछ जनबे ना गई, कैसे का होए, का करी। अच्छा, अरे लड़के गाँव के रहा कि? अरे, इतने पता हो तो पकड़ न लेते न, पगलिन यहाँ का? हाँ। भैया। का? तो दूसर बियाह उआह कइले, जुगाड़ करा। दूसर अब कहाँ मिले हमका? काहे ना मिले यार, अबे कौन उमरिये भय आय तोहार? कहती भैया। हाँ, बोला। हम तो कहते ऐसे आवा करिए, हमारा मन बहल जाए। कहाँ इधर ये? अरे यार, का उनसे मन बहलउआ तू यार, हमार मेहररुआ आऊ। अरे जैसे मऊ देख ले ओकरा बीचे खाड़े। और इनका शादी हुआ, गगरी से पेट निकाले, यहाँ दोबारा शादी करे। हाँ, तो तोहका करे क्या बियाहवा? हमका नाहीं करे क्या, तोसी क्या? अरे, करत होत पेटवा कम कइ लेब हम। ए, हमरे मेहरारू है, वो समझे कि नहीं? का उल्टा सीधा बोलत ही हैं फिर? शांत रहा। ये देखा, इतना बड़ा दुख फाट परा है, उ नहीं देखाता है तोका? काली तोहरे नजर में कौनो लड़की हो बताओ। ना, हमरे नजर में ना आवे तोहरे खातिर लड़की। जौन तोरे बहिनी रही ही। का हमार बहिनी? उनसे मन कर शादी करवाऊ भाई? कराए द्या। नहीं, सहेली वहेली हो एक को। का हमरे अंदर कौनो कमी है यार भैया? नाही, कौन कमी है, बस अब दुआ होइ गया। चला ठीक है भैया, संभारे रहा अपने आप का, हम सब चलत ही, आवत रहा वैसे। तू चाहे आए चाहे ना, नहीं भेज देवे करे, बस हमरो मन लागत रहे। यार तू ये पगले है का यार? अरे कम उम कराए लेबो करिहे घर के यार भैया। अच्छा। हमरे घर के काम करी ना पौते, हियाँ हियाँ तोहार करावे। काम चोर यहाँ एकदम। अबहीं तू ज्यादा बोलब्या। के बना खिया था तोहें? हे, अरे छोड़ा यार तू यार, हे, ते घरे चल, घरे चल, भाग। अरे बैठे रह दे भैया, आँसुइये पोछत ही। हम पोछ दी? नाहीं, तू रहे दे। ठीक है, हम चलते ही फिर आवत रहा वैसे, हाँ, बीच खाड़े। चला ठीक है, तुहूँ आवत रहे, हमारे समय लगत, हमहूँ चला आवा करब। चला ठीक है। हाँ। अच्छा भैया, कैसे भा है? तू तो भौजी ऐसे पूछत ही जाना हियाँ लड़के भा है। अरे मतलब कैसे गईन है, का पूछत ही? रतिया में कहीं हमका भैंस तुराना जाए बांध दी। हाँ। वह उठी हैं, भाग गई केहू साथे। तोका पता नाहीं लग कैसे चली गईन है? अब हमको का पता कैसे गई, दौड़ के गई कि कहीं भैंस हेरे उठी रही हैं। कहीं भैंस लग नाहीं भाग गई? भैंस लग ना भाग गए हैं। सिलेंडर भराए रहे, उहे लग चली गई। अरे भगवान रे, सिलेंडर वो लग चली गई? हाँ। ए देखा, अब खानवा कैसे खाबा? मुँहे से खाब और कैसे? मतलब कैसे बनउबा खानवा, और केहू तो हइये ना तोका बना खियाए। भौजी तुहिन बना खियाओ 10-15 दिन, और का बताई अब। अरे हमरे सिलेंडर नाई, हम खुदे चूल्हा पे बना के खाते, तोका कहाँ से खियाउब? इतना बेकार रही भौजी, हम जानत ना रहे। केहू जानत नाई, मेहरारू बेकार आथिन, जब भाग जाथिन तब सब कहत कि हम नाई जानत रहे। गलती हमरा है, जौन ओका हम फोन दे दी। कई हजार के मोबाइलिए देहे रहे? 10-12 हजार फोन दे रहे, तबे उ बढ़ी नहीं गए बहुत। बढ़ गई मोबाइलिए? मेहररुआ हमार बढ़िए। अच्छा, हम सोचे मोबाइलिए बढ़े वाला रहे सा। तब खाना वाना कुछ खाया कि नाहीं? सुबेरे से कुछ ना खाए। पानी वानी पिए? का बतावे, खाए ओइला कुछ बनाए उनाए, पिए ओइला नाहीं, त ऐसे टेंशन में रहबा ना। का बतावे, तार हाल देखा नाहीं जाता है। अब हमरे गैस हइयो ना, ना बने तोका खियाई दे, जनते ही है। लकड़ी तो है। तो तोहरे बिना रखे ही। रोवत है का? ना है, बहुत टेंशन है। चलो ठीक है, टेंशन बैठे रह, हम जाते काम करे, हमके जाई देखे आई। मूड़ चढ़ के एकदम बाम उम लगाए है। जाए के दवाई ले ले। मेहरारू तार भागे, टेंशन तो होबे करे। तू अपन जुबान संभाले रहा कर, बताई देता ही। हाँ, जाना तोरे मुँह से अमृत निकलत है, हम सुने के बाद का स्वर्ग में पहुँच जाइत ना। लेकिन तोहरे बोले ना हमार जीव जर जात है, समझा? तो तोहरे बोले हमरे अंदर सुकून भरत ना, कचर कचर हरदम करे रहू। हम तो तोसे अच्छा ही बोली थी। ओए हाँ, बहुत नीक बोलत हू। बोली से थाइन, अब ज्यादा बोले जिन, बताई देत ही। काहे ना बोलब, बोलब, का करबू तू? बोलबे? हाँ। कई दिन अपन जुबान संभाल के बोला करा। हम जानते ही, हमका देख के जरा तू ना, जरा, जे आगे बढ़त है ना, ओका सब देख के जरबे करत हैं। ऐसे आगे बढ़ब, सुलगाव राखी कइ दे, सुलगाए, सुलगाए। अच्छा, तू आगे बढ़त है? और का, बढ़त तो हइये। ए, अगर डंडा उठत जाने रहू। काहे ना उठे? ठिकाए ना, बता देत ही। का करब्या? बहुत कुछ करब, अगर उठत जाने रहू। बोला। का बा, काहे सीरियस हो जात? ऐसे नहीं रहा कर हमरे सामने, समझा? तो मतलब इज्जत करी है तो तू इहे सब करबू, हैं? तुम्हार इज्जत करत है, इज्जत करत होता इतना बोलबे न करते। गौना वाले देखी का कहिहैं पड़ोसी। का कहिहैं, बोलत के ना जनते, का कहिहैं? झगड़ा ऐसन करबे जैसन हाँ, शुरुआत के करत है बहुत। शुरुआत के करत है? शुरुआत चाहे जे करे, हमहिन करते, लेकिन हमार बात तू सुन लेवा करा, तू जिन बोला करा। नाही, हमरे मुँह तो है ना, एका केथा बिना रखे ही। चाहे जेथा बिना रखा। एका पीछे रखा, हटावा तुरंत। हटाए देते, लेकिन अब ज्यादा ना बोल्या। बोला तो का करबू तू? कुछ कइ लेबू? अच्छा? उखाड़ न पाबू। चला। ए! रुका, काहे भागत हा? खनवा थुरइउबे तब तो खूनी थी।